एमा वो गोड़ बहरे वाली कौन बात हो? तोर गोड़ हो, टूटत ना हो, आराम से बाहर निकल के चाहे जहाँ डोल। हाँ, आराम से बाहर निकल के चाहे जहाँ डोल, पूरा गाँव में तो हल्ला कर देले हवा। एक तैं और एक गजोधरा, दू के दुन्नो मिला हमें जिए ना देते हुए, पूरा गाँव में बदनामी हमार करा देले हुए। अरे कवन कहा थे करी मौसी के लिलगा ले जाए, और हम कवन ऐसन गलती कइ दे रहे रे? आय? कवन कहत बाटे? आय? उहे टमाटर, उहे गजोधर, दू के दुन्नो मिला हमें रास्ता चलल मोहाल कर देले हुअन। और जौन प्रदीप बो बाटिन, एक हो जौन लमघोड़िया बाटे, उ त हमें जिए ना देते ना। तोरे चक्कर में। तै टेंशन जिन ले, टेंशन जिन ले, आज जात है प्रधान के वहाँ बुलाए के लेके आवत है और पुलिस बुलाए के लेके आवत है, तुरंत फरियाए। और अगर इन्हन बदनामी इस तरह करई है तो इन्हन के जेल में भेजब। आखिर हम का कहे रहे, आय? अरे भाई, अरे भाई। अत्ता थाना पुलिस लेके अइबे, आय? गलती तो तोरा बा ना। तही ना काले होते पतोहिया थूक लगाए के डाली तो का करे बिना पूरा समाज में हमार बदनामी होत है। अच्छा ई बताओ, कथरी तै सियत रही, हम अम्मा खाली इतने कहे ना कि पतोहिया ना जाता सुइया में धगवा तो थूक लगाए के डाल दे, चला जाए, तब कौन गलती कर दे रहे? वो गलतिया कैला ना कि बाहरवा का जितना देखत रहा, सुनत रहा है वजिया। तै कुछ ना, तै हमें समझावे के रहा दे, हम खुदे जात है, प्रधान के लियाए के आवत है और पुलिस बोलाए तब फरियाए। ए बुढ़वा, अगर न फरियाल न तोहार मार भाई के हम फाड़ देबी, जान ले। हाँ, जल्दी गजोधरो के पकड़ी ला ना, भगवती काटब मारब। भौजी नमस्ते। नमस्ते। और कैसे हो? ठीक है एकदम। आजकल तू सबके बांटत हो। कवन कहलस भगवती काटा? बुढ़वा तू दुहू है। का देली हो? जब ना दुहू तब का जानबू तू? हाँ? दुहू ना दुहू। अरे देहे का होई तो बतइबा? ना दुहू तू? नहीं। हमें बुढ़वा बताए से। बुढ़वा भगवती काटा तो है का बता? तू यहाँ आवा, यहाँ आवा। हाँ, बोला। बुढ़वा तो थूक लगाई ना दे रहा हूँ भाई के। हे भगवती काटा, कौन बुढ़वा रे? इधर आ, इधर आ। ई बता कि बुढ़वा के थूक लगाए काव देहे रे, तोके पता बा? जब तू ओके देत रहू, हम बगल में सुनत रहे। अबहीं तकले तक गजोधरे सुनत रहल, देखत रहल, अब तहूँ देखे लागे रे। भगवती काटा, हमरे टटिया के लगवा का करत रहे तन्ने? तोहे टटिया लगा रोज हम मुते आवत रहे, मुते पहुंचा रहे, तब हम सुन ले रहे। ए भगवती काटा, हमार पूरा गांव छोड़ के हमार टटिया में लोगन आवत है, मुते खातिर नुनछा पकड़ावे आवत है, आ? तो टटिया लगा आठ रात तक वही जाई थे रोज। हमार टटिया के लगा। इधर आ, ई बता, आड़ रहा ला तो हमारे टटिया मिलला मुते खातिर? आ? तो कहाँ जाई तब हम? हाँ, कहाँ जाई? अपने के टाटी घेरवा ले, मुते बिदा। तो भौजी, एक बात कही? हाँ। गुस्साबू ना? नहीं। बुढ़वा तू कई बार दे रहा? ए भगवती माई ले जाए। ई बता, हमार बुढ़वा बाटे, हम ओके का देबे? वह जौन कहत रहन, वह चीजिया पूछत हई हम। खाना पानी तो हम हमेशा देई थे बुढ़वा के अपने। और जौन थूका लगाए रहे? निकल। थूका लगाए रहन। तले थाले, तैते हम तोहरे घले तोदत रहे, तैहाँ आ गए। चूतिया सारे, नहीं तो का करे आए हैं? भौजी ठीक था? हाँ, एकदम ठीक है। अच्छा, तातले आए है, तेले आए है, ता बहुत दुख पतावे। भौजी पूछे थे ना दिन यार। ताऊ। वो है जो बुढ़वा दिन है। तैते ता पता होले? वही टटिया लगा मुते करे सुन ली रहे। ताऊ। बुढ़वा के थूक लगाई देत रहे। ताऊ थूले रहे? हाँ। अब तू थलो कुत्ता बे। ए भौजी, ए दान तू, हाँ, तोहर इधर आवा। हाल ताल ले आइल है। ये ते बताई दे बुढ़वा के का देत रहू। हम तब तक ना तोहे बिना ठंडा पानी लेत आवत है। ताई तोहर तलाब फाल माल कई जाने गरम हो जाए ना, एक दे दे। हाँ, हाँ, लेत आवत है, ये ते दे दे वाला पर। ई बताओ, चाय हमार लेवे आल है, लेवे आल है, हाँ? बाप रे बाप, ये दुनिया एकदम बह गया, इतना नीच है ने बुढ़वा पतोहिए कि जहाँ ना तहाँ देख के चला, देखे फौजी चला है। अरे, तो तू तो अनहर ना है, जौन अपने मौसिया ने जात हो बिना देखे, हैं? का नाही, तोहरे मुँह पे मौसी नउवा ज्यादा आवत है, हमरा नाम ले लेवा के, एक छिनरपन वाला हमेशा काम करत है। अच्छा, तोहार नाम लेवा करी, तोहार नाम एक काम करत है, जात है ना, टैटू वाले के यहाँ ही सीनवा में लिखवा लेत है हमेशा बिना, ने? सीनवा का, गड़िया में लिखवा ले। गड़िया में लिखवा ले, तै देखबी का रे? अबे साले। हम ना देखब, तै देखे ना। और ई बताओ, तोन्ने गाँव छोड़ के भाग जो, बुढ़वा और पतोहिया का अपन लियाए के, तोन्ने एकदम पूरा गाँव भर के नाम सरनाम कइना था, पूरा एकदम छिनरपन उतर जात पूरा गाँव ही। अरे, करी मौसी के लेल गाला जाए, तोन्हन के नाते गाँव बदनाम होता है, यही के नाते जाते हैं। हाँ, यही के नाते जाते प्रधान। थोक लगाए जाला था तू, सर्विसिंग कर था तू, और मशीन चालू कर था तू, और नाव हमने बदनाम, हमने बदनाम। अरे, वतना ही तोहरे सबके दिमगवा रहत ना, तो तू सब आज यहाँ ना, आज कतौ और रहतू। अगर उतने दिमाग हो तोहरे रहत ना, तो तोहरे साथे कुल ना करता, समझा? वही बिना जात है ना, अब बोलाए के लिया थे प्रधान के, ओकरे बाद पुलिस, ओकरे बाद तोहरे के गाड़ी पे, अरे तोहरे सबके ना लेडीज पुलिस बुलाए के तोहरे सबके गाड़ी पे डंडा बैठवाई। यही के नाते तनहन पगलाए गया है, तनहन के पास दिमाग ना है। जवन हमेशा तो छिनरपन करत है, आपन बेटवा बोलाए ले, और यह जवन पतोहिया जवन तय करत है, अपने बेटवा जवन करवाओ, समझे? और छिनरपन आदत छोड़ दे, अब बुढ़ाए गया है, जवान ना है, जो मन का तवन करबे ता। एक चीज बताई दे ना, ज्यादा हमसे ना गर्मी जिन दिखावा नहीं। और हमसे तो ज्यादा गर्मी दिखाइबे? दिखाइबे गर्मी? पहले छोड़, पहले छोड़। गर्मी दिखाइबे हमसे? पहले छोड़। गर्मी दिखाइबे? छोड़, छोड़, छोड़। गर्मी दिखाइबे? पहले छोड़। गर्मी दिखाइबे? छोड़, कहा थे। गर्मी दिखाइबे? जात है, बोलाए के लेके आवत है, जा, जा। के ठंडवाई, प्रधान के पुलिस बोलाए के लेके आवत है, तो हम सबके बताओ। जवन उखड़वावे को जाओ, उखड़वाए बोला छिनराहू नहीं ते। अपना पतोही लेके सुता था, इन पतोही जो मन का तवन करथन छिनराहू बेटवा भोज के परदेस। तोहई सबके ठंडवाई कायदे से, आई। कायदे से ठंडवाई तोहई सबके। आवा का गाड़ कुदा भागा था छिनराहू, छिनरा नहीं ते एक नंबर छिनरा दुनू मिला है, पतोहिया बुढ़ो दुनू मिला है। अरे बहिनी, बारिश होत है, अब आ जाइला तनी। तोरे ना बारिश होत है? नाही, हमरे रे बारिश होत है, अब हाँ आई। एक है बहिनी, जाना तू बुढ़वा रहा ना, थूक लगाए के डालत रहा अपने पतोहिया के। हाँ, बड़ा छिनरा उ बुढ़वा रहल। अरे, उ बहुत हरामी बुढ़वा रहा। हरामी रहा, तोहरे मौसी के ना थूक लगाई डालत रहा, ये बता जा तू ना। हाँ? ए बुढ़ऊ, हमरे मौसी के ऊपर ते जाया जी। तोहरे मौसी के ऊपर जाब, तोन्हन के ऊपर जाब, तोन्हन कैसे कहे रे? हाँ? एक मिला अबहीं के मिली रही, एक मौसी के लिलगा ले जाए, उहो हमें देख के बड़ा तिबली बोलत रही। एक चीज बताई दे, तोन्हन ना हमार पीछा छोड़ दे, नहीं जौन दिन तोन्हन के पीछे लग जाम ना, तो दिन निहुरवाई के ऐसा ठंडाई ना कि तू सब जीवन भर याद करबा। का बोला? का निहुरवाई के ठंडोइबा? पहले छोड़, पहले छोड़। ना छोड़बू? नहीं। एक चीज बताई दे। हाँ, बतावा। कहाँ जात है? हम कत्तो जाई तोसे मतलब? हाँ, जा, जा मौसिया ने, लेकिन ये जान ले कि आज जात हूँ ना, साँझ तक चली जाऊ, बता देत ही। हम ना आई, हमार जब मन करी तब आई, जब मन करी तब जाई। सुना पहले, ओसे ना मतलब हो, आज पंचायत जुटावत है हम, शाम के तोन्हन के ऊपर केस करब, पुलिस बुलाई, प्रधान बुलाई, तोहरे और हो प्रदीपक मेहरारू के ऊपर लेडीज पुलिस बुलाए के गाड़ी पे डंडा बैठवाइब और तोहन के जेल बैठवाइब। हमार बदनामी तोहन करवावत रे गाँव भर। कैसन, कैसन हमने के ऊपर जेल करवाइबा? आय? कैसन बोला? तो ना। कैसन जेल करवाइबा? हमने पहले छोड़ के बात के, छोड़ के बात। हमने का कहली पहले बतावा? ऐसे कॉलर तोड़ पकड़ लेब ना, तब हाँ जान ली कि दूर से कौनो जूम का एक वीडियो बनावत होइए ना, तब हाँ वायरल कर देंगे। वायरल कर दिए तो और अच्छी बात है, तोरो करतूत ओइमे तो आ जाई सबके सामने, जब थुकवा लगा के डालत रहला है। हाँ, तो पहले सुन लेवा करा दिमकवा और कनवा खोल के, का तब सुन लेवा करा? थूक लगा के का डालत रहे, बता, का डालत रहे? तू घरे में रहला, तू डालत रहला, तू बतइबा ना, हमें का मालूम, हम तो सुनली। हाँ, तो अखिया से देखे ना रहू, आय, करे, करी मौसी के लगा ले जो, का बताई हम, खोपड़ी खराब हो जाता। थूक लगाई के सुई में धागा डालत रहा और तुहन छोट बात के इतनी बड़ी बात बढ़ाई गया कि पूरा दुनिया और पूरा गांव सरवा कवा एकदम सन्नाम हो गया है कि बुढ़वा थूक लगाई डालत रहा। तुहन पगलाई है का रे? आय, तुहन गांव के का कहत हन ओके? अरे, का कहत हन रे पतोहिया? हमें का पता का कहत हन? तै के ना पता है? आय? नहीं। ए टमाटर, तै के का कहत हन ओके? आय, नहीं, जौन गांव भर खबरिया पहुंचावत है। अरे बाप रे, तुन्हन के पता ही ना है। अरे, तू ही सब जवन समझ ला, उहे हम बतावत हई, उहे है न धान। का कही जात है? अच्छा। हमारे चुगलखोर है ना, खबर ही है ना। हाँ, ए भाई, चाहे चुगलखोर, चुगलखोर तोनन है। अब तोनन के ऊपर केस करब और का का इज्जत फरिया के रहब। तोनन हमरे पीछे पड़ा है, पतोहिया के पीछे पड़ा है, हमरे घरे दुआरे के पीछे पड़ा है। सुना, पहले सुना। का सुनाओ? गलती हो गल, गलती हो गल, सुने में मतलब थोड़ा कंफ्यूजन हो गल। अब केस ओस हमरे नामे करे जाए। अब चिड़िया चुग गई खेत, पछताए से का मतलब जब चिड़िया चुग गई खेत? अरे, तो ऐसे कैसे चुग गई खेत? हैं? माफी मांगत ही ना। माफी वाफी ना चले, तोनहन पहले शाम के जुटा और पूरा गांव जो इकट्ठा होए, तोनहन के फरियाई और तोनहन के गांव से निकालब। अबहीं तक हमार बात करत रहे ना, अब तोनहन के गांव से निकालब। और उ गजोधरा जौन तू रहबा, उ तो हमरा हथवा ही ना लागत। जौनी दिन हथवा लग जात ना, ओकर ऐसे ढोकरवा धइ के फेंक दई खाने। तो जा ओकर ढोकरवा धरा, हमरे कन का आवत हुआ? हाय, तोहरी के यहाँ एक नाते आवत है कि कायदे से चली जाऊ शाम के, बता देत हई, पंचायत है। और जात है, सबके बुला के लेके आई। और देखा तो है सबके हम का करीत है। तो ई बना कर। हाँ? जा, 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 आ जाइब, आ जाइब, आ जाइब, जा। टेढ़ होई जिन खड़ी हो, जा, नहीं जैसे लाते मारे रहू, वैसे हमहू लाते मारब, बताई देत हई, तो है सबके बतावत हई हम। नहीं सबके सुधार के हम रहब, चाहे जवन हो जाए। कक्का जयराम। अरे खुश रह बच्ची टमाटर, कहाँ हमरे घरवा ओर गए रहे? गए रहे तोरे घर को घूमत आ रहे, आजकल खूब थूक लगाई डालत है। का रे, तैके के बताए रे? हैं? का के बताए, अपने काने सुने है, आँखी का ना देख पाए है बस। बच्ची यहाँ, यहाँ कहाँ से सुने रहे तै कनवा से? तू जहाँ थुकवा लगावत रहे, वही पिछवा टटिया लगा खड़ा होके हम मूतत रहे। अब सारे तुन्हन के अबहीं तक त सरवा गजधरा परेशान करे रहा, अब तहूँ आइ गए परेशान करे। कक्का, थूक लगा के डालत चला गया रहा। हे बच्ची, तहूँ थूक लगाई डलवाई बे? आय? इतना गंदा काम हम ना करी तोहरी की नाय। सारे तै का समझत है? आय? का समझत रे? पंचायत आज जुटाए है उही बिना, सबके कह के आए है, प्रधान कह के आए है। अब चलत है घरे, ओकरे बाद प्रधान आई है, पुलिस आए, आज शाम के पंचायत में आई जाए, सुन ले और दिमाग खोल के सुन ले और है कान में तेल ओल डलाए के आए, समझे? हाँ, तेल डलाए के आए, वो पंचायत के सामने कुल खुल आई जाए। तू थूक लगाए, काव डालता है, कहाँ डालता है, कोई फरियाबे करे ना। अरे सारे, हमार कथरी सिए के रहा और हम पतोहिया कहे, उ कब्बई से डालत रही, धागा सुई में ना जात रहा, त हम कहे तनका थूक लगाए के सीधा कइले तब चला जाए। उहे तो हम सुन के पगलाइ गए हैं। पहले बात सुना, जब थूक लगाए उसे डलवावत रहे, त तू उठियन और क्यों रहा? का हम पूरा गांव बुलाए के लेके आई का अपने घर मा कि हमारा कथरी सियाए जाता, सुई में थूक लगाई डाले, कौन सा दिन चला डाला? बहाना मारत है बस, बहाना मारत है तू। ज्यादा बोलबे तई? ज्यादा ना बोल, पंचायत बुलावा, चाहे तू जेके बुलावा, ओकरे हम मुँहे कह देबे, ई थूक लगाई का डालत रहे। जब तू कहवा कथरी सियावत रहे, तू घर में कथरी कैसे सियावत रहे? तू बाहर ना सिया सकत रहे बाहरे? तू भगवान के ना देखत है रे, बारिश तोहरे विचार से बरसी है, तोहरे कहे से बरसी है, जब न अरे, तू एकदम चूतियत ना का, घरे में अनियार हो, सुई में धागा डलाए कैसे? बतावा, अगर तू वह बाहरे देखता है, जौन के बाहरे मड़ई हुए, ओसारा डाला बाटे, वहाँ ओजरा रहा, वहाँ ना सिवा सकत रहे। तो है अब ना। कक्का, रुका, कक्का, रुका। तो है कक्का, रुका पहले। माटी ले जाइए चड्ढा में। हमारा लुंगी में लग जाए, यही के नाते ना पटका थई तई के। ई तू पंचायत बुलावा, चाहे कुछ बुलावा। तई चल, तई एक काम करे, शाम के आई जाए घरे। शाम के आए, तहू के चप्पले से मारब, और गजधरा के पहले हेरत रहे ना मिला, वो ये चप्पले से मारब। पंचायत खुदे कहे, काहे तू घरे में डालत रहे। तई जो, अब जो, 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 जा, जो, जा, जो, तई ये है। जो, जो, निकल, निकल, देख तो उन्हन के बतावत है हम, बतावत है तुन्हन के। हमार बुढ़वा गा हो प्रधान किहाँ, उ पुलिस के बोलावे। अब बतावा, बोलाए अगर तो तोहरे बदनामी होए ना कि हाँ, बुढ़वा पतोहिया के डालत रहा थूक लगाए के। उनके बोलाए ला, बुढ़ऊ के समझाए दा, फोन लगा के बोलाए ला, मना अरे बहिनी, हम त एकदम समझावत समझावत थक गईली बुढ़वा के। हाँ, आज थूक लगा के डालत का रहा, ई तो केहू के ना मालूम बाटे। तो पहिले जवन चीजिया में डालत रहा, पहिले ओकर नाम लेहे होत, तब बाद में कहो तो अरे थूक लगा के डालत रहा। टीबी होई जाए, भगवती माई ले जाए, एकदम हमरे पीछे हाथ धोए के पड़ गए बाटे। सुना, तोहू तो रहलू घरवा में, ऊ ना नाम ले तो तोके तो नाम लेवे के चाही। अरे त हम रहली त हमें का पता रहा कि पूरा गजोधरा सुन के पूरा गाँव में हल्ला कर दे। और अगर इतने शौक होए थूक लगवा के डाले के, सर्विसिंग करवावे के, इंजन चालू करवावे के, या कुछ भी कौनो चीज शौक रहत, भतार बोलाए ला, उहे से करवावा। हाँ, और का ना, बुढ़ऊ से बोलबू तो भाई सब गलते सोची ना। अरे त का करी, इंजनवा त हमार भतरा चलुए करत रहा। अब जब से बम्बई चल गल बाटन तब से बुढ़उए चालू करत रहना है। हाँ, त ई गलते क्यों समझे ना? तोके का जनरेटर चालू करे कहा, ई नाम लेके कहवा करा ना, कौन चीज रहे ते? हाँ, त इहे त गलती हो गल, लेकिन बुढ़वा इतना मनमान, इतना छिनार बाटे, का बताई कि गयल ह थाने पे। उ आज वैसे भी बंदी हुआ, पुलिस उलिस आई होई ना। हाँ, त समझा दा, बदनामी तोहरे होई कुल मिला जुला के, हमने के का है? आज सावन के सोमवार है, आजकल पुलिस वाले ताला मार के गवैया भोलेनाथ दर्शन कराए। देवघर। और फोन लगा के बोलाए ले, उसे बोलाए का मतलब निकले, उ तो हाँ, जाए दा। मिलबे हम का बहिनी, हम बुढ़वा का बहा फोन लगाए के ओके बोलावत हिला। हाँ, बोलावा जल्दी से, मना कर दा, अगर इज्जत चाहा तो फालतू का इज्जत के धज्जिया उड़ी। का करब, जैसे बुढ़वा छिनार रहा, तैसे पतोहिया छिनार रहा। करब, हाँ। ये का करे, भतारे भेज के उहाँ, भेज के बुढ़वा से मजा मारत हैं। ए बहिनी, लगत ना आए बाटे बुढ़वा के फोनवा। सब जने नमस्ते। खुश रहो। कुछ सुनू है? का सुने? का बुढ़ऊ? बुढ़ऊ हमार गलन थाने पे, का भया? तो उस भेटाल ना का भैया? बहुत सही भा। पकड़ा गया? बुढ़ऊ थाने में बंद हो गया? फोन लगा के हाल चाल पूछ ले, बंद है। तो सही में जेल में बंद हो गई ना भैया? जात की रमदियाल तो उनके ठीका पड़ा था। हाँ। पिए न वही गैन थाने में बल भर गरियावत रहे। जौनी से गरियावत रहे ना, फोन लगाए रहे। अगर जहाँ हमें गरियाए हो तो उनका जिभिया पकड़ब, वैसे काट देबा। अरे तो पूरी बतिया सुनबा इनकू, अपने कहीं काजे शुरू कर दू। सुना, सुना। जब थाने पहुँचे ले, के कहा है पुलिस वाले के अपने घर बुलावे के, हाँ। उन्होंने गरियावे शुरू करे ना, पुलिस वाला उठाए तुरंत बंद करे से। बुढ़ऊ गरियाउना पुलिस वालन के? हाँ। ए, ए, टमाटर। और वही समय साई संजोग उनके मोबाइल में हम फोन लगा रहे हैं, पुलिस वाला कहे कि ये बहुत गाली दे रहा है, इसको हम बंद कर रहे हैं। और ई ओकरे बाद मोबाइल बंद। मजा आएगा, बहुत ओकरे बाद मोबाइल बंद, फोन लगाना आवा। अब जिंदगी भर न छुट्टी, बहुत ज्यादा सही रही। बहुत अरे बहनी, चुप रह तू। अब बहुत काहे हे टमाटर? सही में हमार मुँह बंद होइगा? बड़ा मया लगत है बुढ़वा कन के। तो तुम्हें जा थाने पता कर। रही नहीं पावत रहे। अरे, ई भगवती काटा बुढ़वा के माता माई ले जाई, कहत रहे, कहत रहे गाँव में जिन जो, जिन जो, लेकिन गयल जहान कैले पी पाए के गयल बंद हो गयल। कम से कम गाँव साफ भा। अब कम से कम गाँव में नाम सरनाम त ना होए। इनके वजह से एक नंबर काम ई भा बहुत बढ़िया कि जवान गाँव भर छिनरई करत रहे, चाहे जौने भौजाई लगे पहुँचे, वही से ए भैया, पतोहिया का कर लगा? परेशान करत रहना। वह तो। हाँ, अब बढ़िया बा, बहुत बढ़िया खुशखबरी सुनला। यही खुशखबरी के अथुआ में चला हम तोहाँ जवाना दू ठे समोसा। हे देवी माई, हे भगवती माई, तू ओके जिंदगी भर बंद कर रहा भीतर, मजा आई है। हाँ। गाँव में, गाँव एकदम शांति से रहे। हाँ। और छिनरई से एकदम दूर होइ जाए गाँव। और अगर जब तक बुढ़वा तब तक छिनरई करत रहे गाँव में। भौजी यहाँ जे भौजाई छेड़ बकरी चरावे जाए, उहू के लगे लगे पीछे पड़ जाए। ये कौनो काम अरे भैया, उ त छिनरा रहबे कयल। ओकरे संगे संगे नहु होई गई छिनार। उ त होई गई। ए बहिनी, का ढेर बोलत हऊ? तब काहे कहलू उ छिनरा रहल? त कौनो मतलब ओकर मतलब अच्छा बतावा, जब हम तोरे पिछोरवा मुतई गए, जब थुका लगाई डालत रहा, सुने ना, तू है, तू कमवा इहाँ ना कर सकत रहू, इहाँ ना सी सकत रहू। पानी बरसत रहा, और घरे में कथरी सियात रहा। हाँ, इहू पानी बरसत बा ना। पानी बरसत रहा। हमने इतना पानी बरसत, तोरे बरसत रहा। आजू के बात ना आए बाटे। अरे जो हमने गए, तोरे मोहरवा खड़े रहे, पानी बरसते नहीं रहा। पानी पड़त रहा। बलुक हवा चलत रहा। हवा चलत रहा। जैसे ये, ऐसे का बुढ़वा। हाँ, सही कहला। अच्छा, ऐसन बात है ना, सब जने उठा हमरे दुआरे से। चला जाबे, चला जाबे। पंचायत करे बिदा बुढ़वा, भगवती माई ले जा, बोला के लेके अल्लाह को लेन के बेइज्जत करे बिदा। के है पिछड़ा हो? अरे भौजी, तोहर बुढ़वा ना बंद होके जेल में। हाँ, भगवती माई ले जा, जाना था, मजा आ गया, मजा आ गया, मजा आ गया, मजा आ गया, मजा आ गया। ऊपर आ, ऊपर आ। ऊपर आ चढ़ के, ऊपर आ चढ़ बोलत है। अरे बाप रे बाप। अरे तो उ शांति से ना बता सकत ले, अरे भारत जरूरी है का? अच्छा, ई बतावा तू थम, तू थम ए तैथन पंचायत जुटाए है। इनकर बुढ़वा तो बोलौले रहा। भगवती माई ले जा, पंचायत जुटाए के गल अपने जेलिया में बंद होई गया। बहुत बढ़िया बा। अरे जेलिया में ना बंद होई दे। हाँ। गल है ना, वही पत्ता पे ताली गल है, पत्ता पे जेलिया वाले थनवा के ना। पतिया रहा। अरे पत्ता ना। पी के गरियावत रहा पुलिस वाले। पतरी पे रहा, पत्ता रहा। पता होता तर मतलब। हाँ। जौने समय उ बंद बा, उस समय हम फोन करे रहे, पुलिस वाला उठाए, कहा इसको साले को हम बंद कर रहे थे, हमको गाली दे रहा है। बंद कर उनका मोबाइल। नहीं ना दंते, तैसे ता पता, हमें प्रदीप भैया बताए ना, अब हाँ तू दाबू थुदई पता चले। ओ दलहन हुई, दलहन ता तै जात ना, आपन आयतमान बनवावे ना, उही पीते दद्दा ना, पिथवाले थे, देले वाले, तब पत्ता पे ताल के ना, थूप दलियावत रहन, थूप दलियावत रहन। पत्तवा के थक रहा हो, पतरी बनावेला? हाँ, का जानी। अरे, पादल मेहरारू, अथुआ। पक्का पे छते पे चढ़ हाँ, छते, छते, छते। ऐसे बोले ना। बुढ़ावा कंचोदवा ओके का बताई हम भगवान। कहीं पतरी बनवाए। बे, तो हम पादल मेहरारू हो, तो हम तो मरे तो एक पागल, पागल मिया। अब इहो समझ ला, भगवान से एक प्रार्थना कई जाए सावन के सोमवार के दिन कि भगवान ई गजोधरवा से छुटकारा देवावे, जाए के जेली में इहो बंद हो जाए, बुढ़वा के संगे संगे। इहो बंद हो जाता ना, तो ये तो प्रार्थना ई तले हो तू कि हे भगवान, ये थामन में ई गदोधरा के हमने बहिनी थे बियाह होई जाए, कहे हो तू तब न थैला। बियाह करबा, बियाह करबा, मरो। एक कपड़ा पहिने के बड़ बना के बियाह करत है, छिन रहा। ए बहिनी, ये तोहर लोगन ऐसन करा ना, अपने अपने घरे जा, पंचायत उंचायत ना होई, बुढ़वा तोहरे घरे खाना ना खाए। अरे, ए, पागल मेहरारू, तोल बुढ़वा बंद हवे, दाई थोड़ा ओके। अरे, जा रे, छोड़ा, तो ना बैठे, बुढ़वा बंद, बंदे रहे दा। तोहू खाना बंद हो गई। बुढ़वा छूटे ना, अब तोहरो इंतजाम होई, जेल में जाए। अले थुना तू था। ए बहिनी, सबर का फल मीठा होला। देखा बुढ़वा गयल ना, थबल के फल मीठा ना होता है, हलिया थुना। का? थबल के फल में ना कीला फल दात, कीला। दालू, दौनी दिन बुढ़वा छूट के आए ना, तो हाल तब के ललाई, के ललाई। ना छूट के आई बुढ़वा। बतावा, जब फला इतना ही बड़ा रहत, कैसे इतना बड़ा कीड़ा हल जाए, ओमे पड़ जाए? अरे पागल मेहरारू, तोहन के बताए ना था। आवा। आवा तू। बच्चा अपना बड़ा सच्चा था, कपड़ा पहने फटा। हम हटा, हम का खाना खाए ली का तेरे घरे? हाँ, तो लगन पे हम खाना ना बनैले हिला। हाँ, सुच्चा। बुढ़वा जेली में बंद, तिनका पीछे से आगे से भभात है, का करे? हाँ, थोड़ा सा है, मैं ये दा। हाँ, तो अब जैसे गालो लगन ना, वैसे हमरे दुआरे आऊ जी। अगर आइ गेलू ना, तो एको करम छोड़ब ना, जान ले।